अरे देखो, देखो, कैसे भागी जाती हैं ये। सारा बोझा तो हमें मूड़े पे यहाँ लदवाए दीन। अपना देखा तो कैसे भागी भागी दौरी दौरी जाती हैं। अरे हे भौजी, हे। अरे का हुआ है? अरे भौजी, तनका मजे मजे चलाओ, मार अगवे अगवे भागी जाती हयू। तो जितना बोझा लिहले सब हमरे मूड़े पे लदाए दिहू है, अब अपना फिरंगी के खानी उड़ी जाती हयू। तनिका हमरे सथवे चलो भौजी। का जनी का वहाँ भरे हैं, जोन मार दबान चला जाते हैं, हाँ? खाली वहाँ चार ठो साड़ी धरे हैं बस। अरे वहाँ तो जान पड़तो जैसे ईंटा पाथर भरा हुआ है, और कहा तो है कहाँ गरू है, चार ठो साड़ी खाली धरे हैं। अरे भैया, कौन ईंटा पाथर हम धइले हन? वह जो झुरनका चुरवा रहा, ओका धरे हन भूज के, और जीरा थोड़े धरे हन, उ धरे हन, और नमकीन लहसुन वाला, और का एमा भर ले हन, और चार ठो साड़ी है बस। कहो भौजी, लाओ लाओ, जान पड़ता हमार कपार फाट जाए, और तू कहा खाली चार ठो साड़ी और एक पैकेट नमकीन धरे हन, और कुछ नाई धरे हन। स्टेशन से लाओ लाओ, हम ही थका जाइत है, जान पड़ता है अब हमारा किताब। अरे, जब तुमसे हम कहने एक ठो टेम्पो कर लियो, तब तो नाई किहो, पैदल चले के शौक लाग रही तोहरे, तब काहे मरा जाते है, हाँ, नहीं तो। अरे, तो तीन चार भर सथवे सथवे चलाओ, हाँ, हम हियाँ हैं, और तू हो निकरी हयू। हमें नीक ना लागत भौजी, अकेले चली थे खिसियाई लागत बा हमरे। ए बहनी, देवरा हमार और छिन्न हुअत बाय। जब उनसे भगवती लुटुस कहन कि तुहिन चलो, तब कहे, "नहीं, हम ना जाबे, इन्हीं के लिहा जाओ।" अतना कम सामाने में ये दबान चला जाते भगवती के लूटू। अरे बहनी, अब की हम 4 साल बाद बम्बई से लौटन है गाँव, और बहनी, गाँव के हरियाली देख कर ना बहुत नीक लागत बाय। बहनी, अतना शुद्ध हियाँ के बयार रहत है ना कि एकदम से मन खुश हो जात बाय। अरे देखा तो भैया, देखा तो इन्हें, तब है ना तुम्हार नाचत कूदत ही भाग रहीन, और अब देखो चार कोसे के ही पीछे न होई गई आए। अरे भैया, पहले के पुरनिया सही कहत रहे कि अगर मेहरारू के नकुना ना हुए ना तो पता नहीं काव काव खाए लिए। हाँ? अरे देखो, देखो, इन्हें कैसे मटकत चलत हईन। जब हम जोर जोर चलत रहन, तब कहत हो कि हो देखो मार भागी जाती हैं। अब जब हम मजे मजे चलित है, तब कहत हो कि हमसे पछड़ी जाती हैं। का करी बताओ, हाली हाल चल के अपन मुँहा वहाँ फुअर ले का? अरे अपन मुँहा वहाँ ना फुअर लियो, लेकिन अब अतनो मजे ना चलो कि हमार तोहर साथे ना रही जाए। तोहरे निहत कुर्ता पैजामा तो हम झारे नाई हन, हम पहिरे हन धोती, और जो कहूँ धोती हमें गोड़े में बाज गवा, हम फाट परेन, तो मुँह हमार फूट जाए कि नाही? अरे भौजी, हमार उ मतलब नाई है, हमार ई मतलब है कि तनिका साथे साथे चलती तो बोलत बतुआत चला जात दोनों जने। अच्छा, तो लाओ देते ना अपन गमछवा, दोनों जने गठिया जोर लीन जाए। ला भैया लाओ, गठिया जोर ले, जने तोहरे बराबर चली। अच्छा रहे दो भौजी, अब ढेर मजाक ना करो, एक तो उतना वजन वैसा लाद दिया है, मूड़ हमार फाटा जात बाय। ए भौजी, हे, ई बम्बई ना हुआ जौन मैक्सी पहिर के पूरा मोहल्ला घूमत रही हो, ई गाँव हुआ गाँव, मूड़े पे अपने पल्लू लियाओ। पता हियाँ के बाय, तहार मौसिया देखत है का? अच्छा, तो का अब देख ले है तब तू ओढ़बाऊ? देखी तो भैया, देखी तो कि तार मेहरी आवती तो कतना उन्हें पर्दा करवावत हो, तू पल्लू ओढ़वाई उनसे। अरे रहे दो भौजी, तू का देखबो हमें मेहरारू कहिया, पहले तू आपन देखाओ। लियो ले लिहन, मार जरा जाते हैं, हैं, नहीं तो। राम दे कही था भैया, तोहरे साथे कहूँ आवे जाए लायक नहीं है। भतार हमार भले है, लेकिन तू नहीं भले है। हाँ, हाँ भौजी, अब कहूँ जायो ना तो अपने भतारन के यहाँ लइके जायो, हम्मे अब कहूँ लइके ना जायो तू, 1 कुंतल का बोझा ढोआवे ताई। अब का कर मार उछर माछर भय रहे हो, जब वो हम्मे लइके आवत रहे, तब तू का करे दौड़े रहा कि नहीं, नहीं, तू यही कमाओ और हम लइके जावे भौजी के यहाँ। हम्मे का पता रहा कि भौजी हमसे बोझा ढोई हैं। अरे देवर बबुआ, भैया तोरे एकरे नाते तुहे पठाई दीन है कि जाओ जो गौवा में है नीक बिटिया उटिया हुए तो ओकर बियाहवा फिट करवाए दिहो। अरे भैया तहार कुल हाल जानत है, तब्बे तो हम्मे बझाइन दीन तोहरे साथे। कहेन ओए जा रे सारे, जब तुहू बोझा ढोइबे तब तुहे पता चले। हाँ? अरे दुई झोरा हम घरे छोड़ दिया तब्बे तुम्हार गरमान जाते हैं। अब हम दोबारा तोहरे साथे अइबे ना करबे, कह देब कि भैया तोहन इन्हा लइके जाओ और इनका बोझा ढुआओ। हाँ, हाँ, ना लइके आओ, कोनो जरूरत नाई है, चलो अब। ये दहिजरू दियावर हुआ कि देवरे के पूछ। हाँ? 10-11 बजे वाला है और बम्बई के ट्रेनिया अब आइ गए हुए, पतोहिया हमार पहुँचहिन वाली हुए। अरे हाँ बहिनी, आज बम्बई से हमार बड़की पतोहिया आवत बाय और हमार छोटका बेटउआ आवत है। अरे हे बहिनी हे, हमार पतोहिया ढेर दिन बाद ही आवत बाय, ढेर के सामान वामान लेके आवत हुए। हाँ? ला बहिनी, तनका मझिलकी और सझिलकी का बलाए के कहि देई कि बड़की पतोहिया आज आवत बाय तो नीक नीक बनाए डरी हैं, काहे से बहिनी उतना दूर से आवत ही थकी मांदी हुए तो नीक नीक खाए ना तो खुश होइ जाए। मझिलकी, अरे हे मझिलकी। अरे का हुआ अम्मा, मार चिल्लाए डारती है यू? अरे हे दुलहिन, आज हमार बड़की पतोहिया आवत बाय बम्बई से। अरे तो का करी आवत है तो? अरे ई कौन मेर बोलत है रे कि आवत ही तो का करी? अरे आवत है तो पहले अपने नैहरवा उतरिया कि तोहरे लगे आई हैं? जान पड़ते तोहरे ताई नमकीन और बिस्कुट लेके आवत है, बैठ के खाबो। अरे नैहरवा से लौटी बाय। अच्छा अच्छा, तो पहले नैहरवा गई तब हियाँ आवत है। अरे हाँ, पहले नैहरे गई, जो नैहरे में दिए लिए रहा, द लइके तब हियाँ आवत है। अरे बूढ़ा, तुम्हार खुशी भई हो तो जाओ नाचो कूदो, डीजे उजे बजवाओ। हाँ? सोका नौवा सुनते तहार मुहा बन गवा रे, का ओका हियाँ हिस्सा हसिया नाई बाय? कि अकेले को लइके बैठबे हयू, ओका हिस्सा उस्सा नाई देबे हयू का? कहूँ चला गए बाय? तू सबे का सोचत है कि उ नैहरे दियत बाय तो हिस्सा हियाँ न लिहे, तुहीं सबे कुल लूट पाट के धई लियो। वह आधे का हिस्सेदार बाय, ओका सरकारो नाहीं रोक सकत बाय, ओका तो देहिन का परे। अरे हे बूढ़ा हे, उन्हें हिस्सा नाहीं, लुआठ दियब हम सभै। जौन बनाए हैं ना, वहाँ उन्हें हिस्सा दियब। है पिछवारे वाला दियब उन्हें, जहाँ बाँस वास लाग बाय, वह बाँस वास काट के और जौन मनखे तौन मेर के रहिहैं वहीं। हाँ, बाँस काट के रहिहैं, वह बाँस काट के रहिहैं। ए, और नहीं तो का बूढ़ा, दानी के सिरजे संहारे हैं, बनाए हैं, तो चली उन्हें हिस्सा वहीं देई, बाँट देई कुल। अरे दाई ना रहिहैं और हिस्सा लिए बराबर। तो का करे बनाए है? तू नाहीं जानत है कि बाँटे के परे? यार कूदो ना, ओका हिस्सा बाय तो वहू कहाँ दिए के परे। यही था बूढ़ा, कैसे तू हिस्सा दियत बाटियो? आवत ही बम्बई से ना बबुआइन बन के, तो तुहिन उन्हें बनाए के खवायो, हम सब तो ना दिया बनाए के। कैसे ना बनाए के दिया बा, बनाए के दिए के परे। ना बनाए बने बे बूढ़ा, जैसे छोटकनी कहा मिनहा कह देबे, उहो ना बनाए। काहे छोटकी कहा मिनहा कह देबा? काहे छोटकी मिनहा कह देबा? काहे ना बनाइबा तू दोनों जनी? ओहो बूढ़ा, तुहैं तो फोन कइके बताई ना कि हम आइत है, तो जातू नाहीं तू बनाओ। अरे सबसे तो नाहीं बताई ना का आखिर कि हम आइत है घरे। अरे तो हमसे फोनवा कइके बताइस रहा, तो हम तुहैं बताइत है। अब का घर भरे के लगे उ नेवता बाटे कि हम आइत है? हाँ? तो तुहसे कही ना बूढ़ा, तो जाए के तू बनाओ, हम ना जाबो बनावे। देखी था बूढ़ा, तुहैं भी नौकर से आज, जब से तुहैं पता चला कि हमार बड़की पतोह बम्बई से आवत बा, तब से तू मार नाचे कूदे डारत है। आई था बूढ़ा, दोनों जनी बनाए खाए के वही रंग हो जा, और जब अइहैं तो तू बनाए खवाए उन्हें। हाँ, जा, जा, देखी तो दोनों जनी कैसे बनाए के खात जाते है। अगर आज ना बहाए दिए भदेली ओदेली कुल उठाए के, तो कहो का तू सभै। देखी था, जो आज बड़की ताई खाना ना बना ना, तो यह जाने रहो कि चूल्हा चौका कुल फोड़ देबे आज, जो बड़की खाना ना पाइस तो। वही लागे फैलारे बनाए खाए तू सभै। अरे बहिनी, जैसे सुन लिहिन कि आवत बाय बम्बई से, तैसे इनके सबके कपार फाटे लाग। अतना इनका परसंता बा इनके सबके, बताओ ले हाल बहिनी, बताओ ले हाल। अब उ बम्बई रहत बाय तो ओकर हिस्सा ये सब हड़प ले हैं, हाँ, अकेले पचा ले हैं, ओकर मानो हिस्सा नाहीं है, ओका कमजोर समझ लिहा है ये सब है। अरे उ बम्बई में रहत बाय तो ओकर कहूँ ठिकाना नाहीं बा हियाँ। बड़ी देर होइ गए, वहीं पहुँचे नाहीं। अरे बहिनी, आज हमार छोटका बेटउआ आवत बाय, सोची त कतना हाली अपने आँखी से देख ले दोनों कइहाँ। जाए देखी तो बहिनी, कहाँ तक कुल पहुँचे। अरे जरा जाए बहिनी, हम तो मोबाइलो नाहीं चलाए पाई थे कि फोन कइके लाओ पूछ ली कहाँ तक पहुँचे। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। कैसे हो छोटका, गाना वाना गावत है यो? अरे जिज्जी, हम सोचेन कि चूल्हा उल्हा बार दिया ना, ला तनका गाय वाय के बनावा करी। हाँ, हाँ, गाय रहो। अब एक जनी आवत है, संझवा के नचैबो करिहैं। हाँ? अरे क्या आवत हो मझला जिज्जी? केका तू कहत है यू? अरे वही तोरे बड़कनो जेठानी आवत है आज। तू नाहीं जानत रह्यू का? अरे हम्मे के बताइस जिज्जी कि जौन हम जानी जाबे। अरे जानत हूँ रे, हम्मे तुहे का करे बताइए, बुढ़ंचा अपना तो जनते हईन। और जानत है रे बूढ़ा काव कहत रहीन? अरे काव कहत रहीन जिज्जी बूढ़ा? अरे कहत रहीन कि बम्बई वाली हमार बड़की पतोहिया आवत बाय, जाओ नीक नीक खाना वाना बनाए डारो। अरे बहिनी, तब हम जानन कि बड़की जिज्जी आवत हईन। तो हम कहन बूढ़ा से कि जा बुढ़ंचा, तुहे जनाइन है तो जाए के तू बनाओ, और ना हमहिन बनाइबे खाना और ना छोटकिन बनाए। अच्छा, ई बताओ रे छोटकी, जब्बे बड़की जिज्जी आवत ही ना, तब्बे वही नैहरे अपने उतरत ही हैं। जौन निरमा, साबुन, नमकीन, बिस्कुट, नीक नीक सामान सब रहत है ना, सब वही दई के तब हियाँ आवत ही हैं। कहो, ई बताओ, कुल कमावा अपन नैहरवा दियत ही हैं, तो हियाँ खाली हियाँ हिस्सा लिए? अरे सही कहत हो मझिलकी जिज्जी। ताल हाल बहिनी, यही खुद रहे मइहाँ सिरजन संहारन हम घर द्वार बनवाएन, अब आवत ही चिकने मइहाँ हिस्सा लिए। हाँ? ए जिज्जी, जाते हैं दाल भात बनावे हम, और धनवा भी धरबे किहन ना, भले कहो टेम से बताए दियो, अब उन्हों हिस्सा थोड़े बढ़ाए के बनाए देबे। ए, उतार भदियाला भगवाना, जल्दी से उतार, भात और दाल कुछ ना बनाओ। ऐसे हम कहे आने बूढ़ा से कि ना हमहिन खाना बनइबो, ना छोटकिन का बनावे दियब। बे बूढ़ा के मन कहे, गर्ज कहे, आइ के बनइहैं, खवइहैं अपने बड़की पतोहिया कइहाँ। उतार चूल्हा उल्हा, ई भदेली भदेला कुल वही लंग कर, हैं, नहीं तो। तो जौन बासी खानवा धरा है ना, वह गैसवा पे है गरमाए के दोनों जनी खाए लीन जाए, और खाए के बाद में है रजाई ओढ़ ओढ़ के सोई जावा जाए। बुढ़ंचा के 7 बाजी गर्ज कहे ना, तो अपने बड़की पतोहिया कहे बनाए बनाए के खवइहैं। सुन रे छोटकी, जो हिस्सा बखरा ताई ना हम लड़बी, तो तू हमरे पाछे पाछे बोले और लड़े। हाँ? ए, लड़ब काहे ना मझली जिज्जी, का हमार हिस्सा बखरा हियाँ नाई बाटे? अरे छोटकी, हमरा तोहरा हिस्सा तो हियाँ हइये बाटे। उनका का है, मोटका का है, हैं, जौन आइन है हिस्सा लिहे। दे दिन जाए पिछुआरे, बाँस वास काट के अपन मड़ई वड़ई छइहैं। अब और का मझला जिज्जी, इतना बढ़िया से लीप साइड के चिकन किहन हम सब है, तो उन्हें देबे हिस्सा। है पिछुआरे लिया हिस्सा, बाँस है, नीब है, अमरूद अमरूद है, ओका बढ़िया से खाना है, हैं, जल्दी से घरो ना बनवाए पइहैं मोटका। पिया और कुछ ना दिन जाए उन्हें, इतना मेहनत से हम सब बैठावा गए, अब जब फूल और फल दिए टेम आएगा, तो उन्हें दे दिन जाए मोटका कइहाँ। जिंदगी भर वही बम्बई में रही, वही बनाए हैं, वही जाए कर रही हैं, यहाँ उन्हें हिस्सा उस्सा ना मिले। करे ई बताओ छोटकी, बम्बई में जौन बनवाए हैं, तो वहाँ हिस्सा देहे हमें सबका? ई तो ना कहे कि चलो एक कोठरी वही में से तुहू सब ले लियो। अरे आओ नहीं तो का मझिलकी छोटकी जिज्जी, ई ना कहिहैं कि चलो एक खोली वही में से तुम सब लइ लियो। बम्बई में अपना सबका हिस्सा दे तो हमहू सब हियाँ दीन जाए, ना तो दिया ना जाए। हाँ, नहीं तो का जिज्जी। अरे हे रे हे, बूढ़ा केस कूदत हई, मार उड़ी जात हैं, जानो उनके पखना लाग बाय, अब बड़की पतोहिया आवत बाय उनका। हाँ जिज्जी, तो आ जाए हैं का? अरे हाँ, हाँ, नैहरे गए रहे, अब नैहरे से लौटी हैं, आ जाए हैं। देखत हू रे छोटकी, देखत हू, जिंदगी भर से हम सब बूढ़ा के बनाइत खवाइत है, और आज उनका बड़की पतुआ आवत बाय, तो मार कूदे डारत हैं। अरे हाँ हो मझिलकी जिज्जी, सही कहती है यू। देखत रही केस बुढ़ंचा मरत रही, खटिया लाग रही, तब हम सब सुई दवाई करवाएन, अब टन टन होई गईन, तब उनके वहरी होई गईन। अरे परी चिल्लात रहीन, कहारत रहीन, हम सब अपना सेवा पानी के इनके चंगी होई गईन, तब अब उनके अलग होई गईन बड़की पतोहिया के, नहीं तो कहे, "हे पानी ले आओ रे, ई ले आओ रे, ऊ ले आओ रे।" अरे छोटका, जैसे बूढ़ा है, केहू बोले नाई देतिन बीचे महिया, वैसे तुहू है उन्हें निहाइत। गबर गबर हाके है, हमें तो बोले ही नाई देती हूँ। हाँ? गबर गबर हाके हू मार, अब जब लड़े टेम आए ना, तब ना लड़बो। काहे ना लड़ब मझिला जिज्जी, जरूर लड़ब। अब जब लड़े होए ना, तो देखो केस लड़ी थे हम। ए हाँ, हाँ, छोटकी, जब बड़कनो बोले लगे है ना, तो तहार सिट्टी पिट्टी गुम हो जाए, तब देखी तो कितना बोल पैबो तू। अरे भाई, तू जानतू ना है बड़की जिज्जी कहिया, बोले बहुत तेज तर्रार है। जब वो बोले लगे है ना, तो हमार तहार बोलती बंद हो जाए। हाँ? अरे बड़की जिज्जी, इतना तेज है बोले में कि हमार तहार बोली तो हेराइन जाए। ए मझिलकी जिज्जी, हमार तहार बोली तो हेराई जाए, इतना मोट के वह हई दादा। अरे छोटकी, डरावा ना जाए उन्हें, जो ज्यादा बड़की जिज्जी बोली है ना, तो ही अंगना मुन्ना खूब काड़ा जाए। हाँ? चलो हो मझिलकी जिज्जी, हम सबही गरमाए के खाना खाए पी के सोए जावा जाए। हाँ रे छोटकी, हाँ चलो हम सबही खाए पी के सोए जावा जाए। हाँ, आवत ही हई माँ जग जीत के बम्बई कमाए के। भले कहा मझिलकी जिज्जी, तू टेम से आए गए रहो ना, तो बे दाल भात सब्जी बनाए के हम फिट कर देइत। रहे दे, कुछ नाई बनावे जरूरत है, बे ये बुढ़ंचा तो बनाए के देबे करिहे गर्ज कहे। चल हाली से उठ, चलो हम सब खाए पी के सोवा जाए, जेकर गर्ज कहे 7 बजे ते आए बनाए के खवाए उन्हें। सही कहू हो मझिलका जिज्जी, चलो हाली से खाए पी के हम सब सो जावा जाए। हाँ, हाँ, चलो, मार आवत हैं लड़िया ढकेल के बम्बई से। बड़ी देर होइगा बहिनी, अबहीं हमार पतोहिया आए नाही। अरे आए तो गए हैं सब है। पाँव छुई था अम्मा। खुश रहो मोटका दुलहिन, सदा सुहागिन रहो, भगवान तहार आशीर्वाद बनाए रहे, घर परिवार बनाए रहे। पाए लागी अम्मा। जियो हमार लाल, जुग जुग जियो। अतना दूर से तू दोनों जन थका मांदा आवत हो, आओ बैठो हमार बच्चा, आओ बैठो दुलहिन। अरे माई, ये बड़की भौजी अतना सामान भर लिहिन हा बेगवा में, अतना सामान भर लिहिन हा कि हमार हालत खराब होइ गए लावत लावत। अरे नाही अम्मा, ढेर सामान नाई धरे रहन, ये झूठा ही कहत है। अरे भैया, कौनो बात नाई है, छोट मोट देवर हो तो भौजाई के तो मदद करहिन का परे। और कहा अम्मा जी, अरे हाल चाल ठीक ठाक है यू? अरे हाँ बड़की दुलहिन, हमार हाल चाल एकदम ठीक ठाक है। तू सब हुआँ ठीक ठाक रहे हो? हाँ अम्मा, हमहू सब ठीक ठाक रहन। ए कहो अम्मा, कहाँ गई वही दोनों जनी? अरे हाँ रे माई, कहाँ है मझिलका सोझिलका भौजी, देखाए नाई पड़तीन। अरे बड़की दुलहिनिया, जब से जान पाई है कि तू सब आवत हो, तब से जान पड़ता कि उन्हन दोनों के टूटी पर गए बाय। अरे अम्मा, जानो उन्हन दोनों का वही आदतिया छूट नाई, हियाँ रहन तब्बो ईर्खा करत रहिन, हुआँ चली गइन तब्बो हमारे ईर्खा में है जरी जाती हईन। अरे का बताई रे दुलहिनिया, उन्हन दोनों के दशा बहुत खराब बाय। अरे जानती नाई रे दुलहिनिया, कहन ई मझिलकी से कि जाओ बड़की आवत बाय, आज कुछ नीक नोहर बनाए डारो, तू और छोटकी मिलके, तवन बनी झझक के मार चली गयू। कहिस कि ना हमहिन बनइबे, ना छोटकिन का बनावे दियब आज। अरे अम्मा, वही सबे तो ठौआ के वैसे हैं, आज के थोड़ा ना ई आदत हुआ उनका सबका है। ई कौन आदत हुआ अम्मा, मझिलकी और सोझिलकी भौजी का है? अतना दूर से हम दोनों जने आए थे बम्बई से, तो दाना पानी तो कुछ लइके निखरे के चाहिए, तब वैसे सब कोठरी में यहाँ घुसरी गई है जाए के। अरे भैया, ये ना ऐसा ही करती हैं। अच्छा दुलहिनिया, तू सब बैठो, हम जाए तुम्हें सबका ताई पानी वानी ले आई कुछ। अरे अम्मा, तू अन्ना सब परेशान होते हो, ठंडी महीना कौन जरूरी है पानी वानी पिए, कहीं बैठो। अरे नाई रे दुलहिनिया, तू सब अतना दूर से आए हो थका मांदा, लाओ कह दिया जाए के कि चाय वाय कुछ बनावे तुम्हें सबका ताई। हो देखो, मैं बेटवा का मुँह कैसे जोहरान बाय, हाँ, पैदल आवा है स्टेशन से। अम्मा, हमें तो अन्ना से वह परेशान होन जाती हैं, हैं, नहीं तो। तो हमारे प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ये वीडियो यहीं समाप्त होत है। ये वीडियो में आगे का होत है, का जाने के लिए एक अगला भाग जरूर देखियो।